यू बाप हमार बिहाव करइन और हम का जिंदगी भर रेड़ुए रह जीबे? ओ हमरे मालिक बस एक सहारा है। अरे बाबू के लागत है फोनो आइग बा। हाँ, हाँ। हाँ बाबू, का? रोए काहे रही हो तुम? हमका बताओ का दिक्कत है? आईफोन गिफ्ट में चाहे? तो तुम टेंशन काहे ले रही हो? तुमका हम आईफोन गिफ्ट द्याबे। हाँ, तुम रो ना, तुमका कल आईफोन गिफ्ट हम करब आए। हाँ, ठीक है। बयाना तो हम बहुत गलत ले लेहन कि बाबू का आईफोन लेके द्याबे, लेकिन बाबू हमार रोए रहा है, हमसे देखा देखा नहीं का। लेकिन हमरे से 50 आइडिया हैं, कोई ना कोई जुगाड़ बनैबे। चले कोई बलि क बकरा बनाए चले, फिर आईफोन अगर ले गए। अरे सलाउद्दीन भाई, तुमका कहाँ कहाँ नहीं ढूंढे, हियाँ का कइ रहे हो? तुम यार कूदी परे, डरवाए देहो यार, यू डरवाए नहीं यार, जा रहे हैं कामे, तो हम जले तुम्हार शकल सुबह सुबह नहीं देखी थे, हमार पूरा दिन नाश हो जाते हैं। जब तक हम तुम्हार शकल नहीं देखब, हमार दिन अच्छा जाता ही नहीं है। ऐसी का बात हमरी शकल में है भैया? तुम यार हमार जिगरी आओ, हमरी जान आओ, तुम जाने जिगर आओ, तुमसे हम अतनी मोहब्बत करी देन कि गांव वाले निक फट जाते हमार तुम्हार साथ देख के। जे वीरो वाली दोस्ती है हमार तुम्हारी। बात सही, बात तो तुम सही कहे हो यार। हमार तो अतनी पक्की दोस्ती है, समझो लंगोटिया यार हन, बचपन से टहली दिन साथ है। बात तो तुम बिल्कुल सही कहे हो अजीज भाई, हमहू तुमका दोस्त मानी थी है। मानी हो यार, नहीं तो फिर अतनी दिन तक दोस्ती कैसे चली? बात सही कहे हो, सब जलत तो हैं बहुत हमसे। ई गांव वाला जितना है सब हमरे तुम्हें दोस्ती जलत है, लेकिन हमका कोई फर्क नहीं पड़त। तुम सलाउद्दीन भाई आधी रात क फोन कराओ, आधी रात क तुमरे लिए हाजिर हुई देन, चाहे तुम जान मांग लो, जान तुमरे लिए हाजिर है। सही बात। और का? अरे। नाम परे तो कभू मांग के देखेउ। अरे, जो जरूरत पड़ी है यार, हम कहते ऐसी यार को बहुत जरूरत है ना पड़े। और का, जब तुम हमरे काम में आवत, हम तुम्हरे काम में आइत हैं, तो यह दोस्ती है। सही बात है। तो तुम कोई काम रहे का हमसे? अरे सलाउद्दीन भाई, कई बात कही देहो, जरूरत हुई तब है बे का? नहीं, हम तो कबहूँ जल्दी मुलाकात नहीं भई, तो हम कहें काहे खातिर यहाँ रहन नहीं, जब तक गाँव होई देन तुमसे जले मुलाकात ना करें, समझो हमार दिन अच्छा जाता ही नहीं, तब हम तुमसे रोज मुलाकात करे आइत हैं। तो तुम रहो कहाँ यार? कई दिन से हमका दिखाई नहीं देहो, आज अचानक से कूद परे हो हमरे ऊपर आए की हैं। तुम्हार दोस्त अतने दिन से गेब रहा, एक बड़ा हाथ मारे के चक्कर में यहाँ। हैं? अतना बड़ा हाथ मारे हैं कि रातों राता, हाँ। समझो पैसा ही पैसा बंटवारा, खाली पैसा। अरे दादा, यू कौन चीज मिल गई तुमका हो? ओए, सुन तो नहीं रहा है। अरे नाही, बताओ हमका। कोई के बताओ ना। नहीं यार। पैसा डबल करे वाला जुगाड़ जो है, हाँ। वो हमरे हाथे लाग गा है। और सलाउद्दीन भाई, हम नहीं चाहिते कि हम अकेले अमीर बने। हम अमीर बने को तो अकेले न बन जी, तुमका काहे बताई दे? तो हमार दोस्त गरीब है, यहौ अमीर बनी हमरे साथ है। बात सही कहे हो। हाँ। लेकिन बताओ, असल में कैसे पैसा कैसे डबल हो जाए? पैसा डबल हो जाए, लेकिन कोई के बताओ ना, 1 लाख रुपया हम दे के आए, हाँ। 7 दिन के बाद जो है 2 लाख हमका मिली। 7 दिन में पैसा डबल? और का, 2 लाख हमरे तिराई जी। बकाओ ना, झूठ बकावती हो, ऐसा कहूँ होते भला? ऐसे न होते तो सब गांव पूरा हमरा अमीर, सब लखपति करोड़पति हो जाते। तुमका पता है, का? गरीब जितना है, हाँ। वो गरीब होत जा रहा, हाँ। अमीर जितना है, हाँ। वो और अमीर होत जा रहा, क्योंकि पैसा कहाँ से आओ, तो काम थोड़ो करे जाते हैं। बात तो सही। वो के सब स्कीमें लागी हाथ है, बैंक से ने पैसा डबल कराओ, कहूँ कैसे जुगाड़ है उनके। अरे। अब हमरे जुगाड़ हाथ लाग है, अब हमहू पैसा डबल करे, अमीर आदमी बनब। तो यू बताओ, तुम कितना रुपया लगाए हो, कितना रुपया डबल कर चुके हो? हम 1 लाख रुपया अभी दे के आए हैं कल, हाँ। 2 लाख रुपया डबल कराए चुके हैं। तो एक काम करो, हाँ। 1000 रुपया हमरे लिए डबल कराए दो। अरे यार, सोने की मुर्गी हाथ लाग है, तो उसे सोने का अंडा निकलवाओ, क्योंकि जबे करे पे लाग हो। 1000 रुपये में का होता है, स्कीम वो चली जाए, हाँ। या ऑफर बंद हो जाए, हाँ। तो भैया गरीब रह जी हो। हम तो अमीर हो गए ना आधे, और पूरे अमीर हो गए तो अगर लाख रुपये से स्टार्टिंग है, हाँ। तुम अपन दोस्त आओ, लाख रुपया नहीं है तो 70-80 हजार दे दो, हम डबल करा देब। लाख रुपये से नीचे नहीं होती डबल। अरे यार, हमरी किस्मते फूटी, हमरे पास 70 रुपये ही नहीं तो हम लागत अमीर ना बन पेबे यार। तुम अपन दोस्त आओ, तुम्हें दिक्कत है, जितना होई उतना डबल करा दिया भाई। यार बताई। हाँ। हमरे पास वो कल जो है हम तनिक वो बेचे हैं आलू? आलू नहीं यार, हाँ। गेहूं वेहूं रखा रहा है, धान वान, हाँ। बेचे हैं। तो उकेन कुछ रुपया परे हैं, देखी, लेकिन बहुत इमरजेंसी आए, डबल होई जी हैं, यू बताओ। अरे, तुमका हमरे ऊपर भरोसा नाहीं है, तुम लाओ पैसा डबल करा के ना दे तो तुम हमका कहो, यह खातिर कोई को बताए नहीं है ना, और यह बात कोई को तुम बताओ ना, पैसा डबल हो जाए, तुम हूँ अमीर हो जाओ। लाओ, कत्ते हैं? रुकी हो यार, इधर देखो। एक, दो, तीन, चार, पाँच, 25, 26। हाँ। होते? कते? 30,000 रुपया हैं। 50,000 से नीचे होता ही नहीं है, 30,000 में। तुम यार हमरे दोस्त हो, अत्ता नहीं कर सकत हमरे खातिर? 30,000 हैं, इनका डबल कर दो, 60,000 कराए दो। चलो, 20 में अपन हम मिला देबे तो 50,000 ले लीबू। हैं? हाँ, हाँ। अरे, ये हम जानित रहा है, तुम हमरे जिगरी यार आओ, हमरा तो काम निकलबे करियो यार। 7 दिन के बाद आओ सलाउद्दीन भाई, 60,000 ले जाओ। अरे, हमका तुम्हरे पर भरोसा है यार। चले फिर दई दे जी, मैं आजू सने दिन जुड़ई लाग गई। हाँ, हाँ, आ जाए, दे ना तो कल जाबे तो फिर एक दिन पछेल जी हो। अरे, अरे, तुम जाओ, बस दई देओ। जाए? जाओ, जाओ, जाओ। और सुनो। हाँ। हमरे खानदानी ना जान पावे। तुम्हरे खानदानी ने कोई बतइबे नहीं, कब तुमका खाली बताएन, तुम हमारे जिगरी और गाँव सब जरत हैं, ये साले सब गरीब रह जाए, देखे हो। हम अमीर और तुम अमीर। हाँ, हाँ, हैं? ठीक। अरे भैया, यू काम बहुत बढ़िया करे हो यार। अरे जैद भाई, तुमका हम कहाँ कहाँ नहीं ढूंढेन बताओ, पूरे गाँव में ढूंढेन। काहे, का काम है भैया? अरे यार, काम होई तब है बेकार, तुम जो है हमार जान आओ, जिगरी जान, तुमका खाली हम अपने पूरे गाँव में दोस्त मानित हैं, हमका तुमका साथ देख पूरे गाँव वाले जरत हैं कि इनकी इतनी पक्की दोस्ती कैसे है। या बात तो है वैसे तुमरी। तुमका कबहू जरूरत पड़े आधी रात के यहाँ, कबहू तुम फोन करके देखो, तुम्हरे लिए जान हाजिर है जैद। हाँ, वाह, बात तो है। वैसे कौन काम है भैया? अरे यार, काम कोई नहीं है यार, हमरे बहुत बड़ी स्कीम हाथे लागी है। स्कीम कौन? लंबी वाली? कोई है तो नहीं यहाँ पे? हाँ। नहीं। कोई यहाँ बताए ना जैद। हाँ। अमीर बने वाला आइडिया अब हमहू जान गए, अमीर कैसे लोग बनत हैं। आइडिया जान गए अमीर बने वाला? हाँ। तुमका जो है, हाँ, कुछ नहीं करना, खाली तुम पैसा हमका दो, पैसा डबल करे वाली स्कीम। पैसा डबल करे यार, हमरे पास कहाँ रुपया है जो हम डबल अरे यार, तुम नहीं चाहत हो कि तुम अमीर बनाओ, लेकिन हम चाहित हैं कि हमार दोस्तों अमीर बने। तुम चाहत हो कि गल्ला ले जात हो, मैं लाइन में लागो। वो तो यार हम चाहित तो लेकिन हम नहीं चाहित हैं, हम चाहित हैं कि तुम थार और फॉर्च्यूनर से चलाओ। या बात तो है यार। 7 दिन के अंदर पैसा डबल, चाहे 2 लाख देउ, चाहे 6 लाख, 6 लाख देउ, 7 दिन के अंदर 12 लाख लेउ। 6 लाख, 6 लाख हमरे बाप दादा में कबू देखे ना, 6 लाख। 5 लाख रुपया हम डबल कराए चुके हैं जैद भाई, हम चाहित हैं कि तुमहू अमीर बन जाओ। तुम्हरे ती जतना है वत्ता ही दे दो, बस वत्ता ही डबल कराए दे, फिर वैसे ही तुम फिर अपने काम निकराए लेहो। यार हमरे पास पैसा, हम गरीब आदमी, कहाँ पैसा हो यार हमरे पास? अरे यार, यूं ना कहा करो, तुम्हरे तो लाखन रुपये की भैंसी बांधी है, बेच डारो। अरे भैंसी बेच डरे पे बाप खाना देहैं, भगाए देहैं घर से, भैंसी बेच डारो, ऐसे कैसे बेच डारी? चलो फिर तो भैया तुम्हारा अब गरीबे रहो, फिर तुम्हारा साथ छोड़े के पड़ी, फिर हम अमीर हो जीबे। अरे, अरे, रुको तो, हाँ। हमरे पास बकरी है, वही कहो तो। अरे बनिगा जुगाड़, बकरी है, सबे बेच डारो, पैसा आ जी, डबल हो जी, फिर बकरी खरीद लेहो चौधरी के नहीं के। चलो फिर तो हम ये बकरी बेच के आ रहे हैं, फिर तुमका हम पैसा दिया एक। बकरी तुम बेचो जैद, और पैसा जो है 7 दिन के अंदर डबल, आज ही बेच डारे हो। हाँ, बहन बेचे आए नहीं बस। जाओ, जाओ, जल्दी पैसा लाके देओ। हाँ। चलो भैया, जो है इनसे 20,000 मिल जाए, 30,000 उनसे, 50,000 रुपये का जुगाड़ होइगा। हाँ, हाँ, बस पैसा ही लाके दे दे हमका। एक, दुई, तीन, चार, ये चारों उठा खोल लो और लेके जाओ भैया। ठीक, हाँ, पैसा दे दो, बात का दे दो। कहाँ जेदवा मरि गवा है जो अभी नहीं आवा है, इंतजार कई रहन इतनी देर से। लो अजीज भाई, पूरे 25,000 रुपया है, एक एक गिन के लाए हैं नोट। 25,000 हैं जेद भाई? हाँ। तुम हैं हमार जिगरी दोस्त, आओ बताओ, तुम हमरे पे कतना भरोसा करे तो ई जो है, हाँ। 7 दिन के अंदर तुम्हारा डबल हो जाए, 50,000 ले लेवा के यहाँ, ठीक? हाँ, ई देखो डबल कर दो, उसके बाद 50,000 उनको डबल कर दो। उनको? हाँ। अरे, इससे बढ़िया का है, चले फिर आज ही दे दे, जिमा आज से ना तुम्हार तारीख जुड़े लागे। हाँ, ठीक, जाओ। ठीक, ठीक। जल्दी जाओ। हेलो जानू, हाँ, यू कहन महमूदाबाद चौराहे मिलवा, तुम्हरे खातिर आईफोन ले लेहन, बड़ा महंगा पड़ा है, कम से कम 50-60 हजार रुपये के समझो बाबू, लेकिन तुम्हरे खातिर जान हाजिर है, तुम जल्दी आओ, महमूदाबाद चौराहे पे आईफोन लेके जाओ, हम जा रहे हैं बम्बई। हाँ, इधरे से नहीं निकल जीबे, टिकट बुक होइगा है, ठीक, जल्दी आओ। से पहिले कि ई दोनों हमका जान पावे हम कहाँ गायब होइ गएन, चले हम टिकट बुक करा चुकेन, अब हम जा रहे हैं बम्बई। 2 साल नहीं आवे के, तब तक ई सब जी हैं भूल पैसा। और सारे लोग कहते हैं उनका कमेंट नहीं पढ़ा जाते, तो वीडियो जब पूरी भैया देखिहो ना, तो तो नाम आखिरी में पढ़े जाते रह जाए, तब तुम कहियो कि वीडियो में हमरा नाम नहीं पढ़ा जाते। कमेंट निकाले गए हैं यूट्यूब से नहीं, तो जाके यहाँ यूट्यूब पर कमेंट करो एक बढ़िया से नहीं, और पूरा पता बताओ। नहीं, करो फेसबुको पे, यहाँ अगली ई वीडियो पे जो कमेंट आई है, वो अगली वीडियो पढ़े जइहैं। और का, तो यूट्यूब, कमेंट फेसबुक जहाँ देख रहे हो, वहाँ लाइक कमेंट करो, शेयर करो। तो सबसे पहले तो लाइक कर दो। और शेयरो कर दो। जितने लोग यहाँ तक पहुँच गए हैं वीडियो का आखिर में, यहाँ तो वीडियो को लाइक कर दो। तो एक कमेंट आवा है मंजुल कुमार का। लिखा थे, मेरा नाम मंजिल कुमार है, मैं जिला उन्नाव, तहसील हसनगंज, पोस्ट औरार से बोल रहा हूँ। आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है और हमें बहुत पसंद है, पूरे फैमिली सहित देखता हूँ, पर मेरा नाम नहीं बोला जाता है। तो भैया, देखो, नाम तुम्हारा बोल दिया गवा। हाँ। हिम्मत नहीं हारे के, वीडियो के लाइक करो, कमेंट करत रहा है, कोई ना कोई दिन तो पढ़ा ही जाई। बिल्कुल, और वीडियो को शेयर कर दो, ठीक? उम्मीद ना हारा करो कि नाम ना पढ़ा जाए, ऐसा नहीं, सबका नाम पढ़ी थी हम, ठीक है, ध्यान रखिए। तो अगला कमेंट है अभय प्रताप भैया केरा। हाँ। लिखते हैं कि आप लोगों की टीम बहुत ही अच्छी है और बड़ा सराहनीय वीडियो बनाते हो। बड़ा सराहनीय वीडियो बनाते हो आप लोग, बेहतर मतलब कॉमेडी। आप लोगों की आवाज़ हमको बहुत पसंद है। मैं डॉक्टर दयाराम सुकुल बाजार, जनपद अमेठी से हूँ। अच्छा, डॉक्टर? डॉक्टर दयाराम। दयाराम कितना अच्छा कमेंट करें, बताओ, अमेठी से देख रहे हैं, सब कोई जहाँ से देखो, हुआँ से बताओ। हाँ, अपना पता लिख दिया करो। और अगला कमेंट आवा है, लिखाते हैं कि इनका नाम है नितिन ब्लॉग, विनीत वर्सेस नितिन ब्लॉग। लिखाते हैं, अजीज भाई, आपकी बहुत अच्छी वीडियो, दिल खुश हो जाता है वीडियो देखकर। ठंडी बहुत हो रही है। अजीज भाई का आइडिया बहुत अच्छा लगा साढ़ू को घर से भगाने का। बहुत अच्छा, सभी वीडियो आपकी बहुत अच्छी लगती है। नितिन व्लॉग भाई कितना अच्छा कमेंट कर दीने, साढ़ू के हमें घर से भगावा करो, ज्यादा दिन रुक जाए अगर। तो आपो जो देख रहे हो, बढ़िया से कमेंट कर दो, अपना पता लिख दिया करो, ठीक है? और अगला कमेंट है मोहम्मद शाहिद कौशाम्बी ऑफिशियल, ये लिख रहे हैं, बहुत ज़बरदस्त वीडियो है, सबसे अच्छी बात है कि गाली वीडियो में नहीं देते हैं। और सिराथू कौशाम्बी से देख रहे हैं भैया। अच्छा। मोहम्मद शाहिद भैया। तो मोहम्मद शाहिद भैया, वीडियो पे यहाँ कमेंट करे के लिए बहुत बहुत शुक्रिया। और भैया, वीडियो को लाइक और शेयर जरूर कर दो, तब कमेंट पढ़ा जी। अगला कमेंट है, आप दोनों लोगों के हमें वीडियो बहुत अच्छे लगते हैं, दिल एकदम गदगद हो जाता है। गदगद हमरा हो जाते हैं जब सबका कमेंट देखे। आप इसी तरह के वीडियो रोज बनाते रहो। सीतापुर उत्तर प्रदेश से देख हैं, नैमिषारण्य तीर्थ से। अच्छा। ठीक है भैया, बेस्ट मोटिवेशनल इनके चैनल का नाम है, तो ये कमेंट करें तो आपका बहुत बहुत शुक्रिया। तो आप दोनों लोग जिनका नाम छूट गवा है, तो आप लोग बढ़िया बढ़िया अपना कमेंट करत रहो। और वीडियो के यहाँ लाइक कर देहो, क्योंकि लाइक और शेयर और कमेंट तीनों जो के करी है, वह कमेंट पढ़ा जाए। और का, हियाँ पता चलत है को का करी से। हम लोग जो कमेंट निकाली थे तो पता चल जाती कि यू आदमी लाइको करी थे वीडियो के यहाँ के नहीं, समझ गए? तो भैया, लाइक कमेंट शेयर करो और सपोर्ट करत रहो आप। अगले कमेंट के लिए तैयार रहो।